तुम्हारी ये मजाल है कि तुम हमारे ऊपर आके चिल्लाओ? तो साहब, एक बात बताओ, जो हमरे कहे के हिसाब से काम ना करी हो, हमें जब साल भर मा एक बार छुट्टी चाही और तू छुट्टी ना दिहो, तो हम का करबे? एक बात बताओ, अबहीं तो हम चिल्लाबे करेन है, और जो जरूरत पड़ जाई ना, तो हाथापाई होई। यह लिए सहूलियत यही मा है, इज्जत यही मा है कि हम्मे छुट्टी दइ देउ, हमार छुट्टी अप्रूव कइ लियो। कुछ रूल रेगुलेशन होता है कि नहीं होता है? कंपनी का जो रूल है, रेगुलेशन है, उसको तुमको फॉलो करना पड़ेगा, हर हाल में करना पड़ेगा। अगर तुम जबरदस्ती की छुट्टी करोगे तो तुम्हारी सैलरी कटेगी। उसको तुम चाहते नहीं हो, सैलरी पूरी लेना चाहते हो, काम करना नहीं चाहते हो, छुट्टी पे रोज जाना चाहते हो। आखिरकार सारा रूल रेगुलेशन जौन है, हमरेन सबके लिए काहे के होत है, छोटेन कर्मचारियन के लिए काहे? बड़े कर्मचारी का आसमान से उतरा रहत है, हैं? हमरेन सब फॉलो करी। आप सबका डेली 2 घंटा लेट आवे क है, 2 घंटा पहिले चले जाए क है। और जब मर्जी छुट्टी कइ लेहें, जब मर्जी मीटिंग के बहाना कइ लेहें, जब मर्जी ऑनलाइन काम कइ लेहें, हम सब तीसों दिन टाइम प आई। और अगर परिवार मा कौनो काज परोजन परिगा, शादी ब्याह परिगे, या केहू बीमार पड़िगा, या कौनो हौत मौत होइगे, तो ओकरे लिए हम पे पापड़ बेले के परत है छुट्टी के लिए। आप सबका बड़े आसानी से मिल जात है। आखिर रूल और रेगुलेशन सबके लिए एक जैसा होत है कि सिर्फ बड़े कर्मचारी के लिए होत है? जो कंपनी का कानून है, वो कानून है। कंपनी के हिसाब से आपको काम करना ही पड़ेगा, ठीक है नहीं? और बड़े कर्मचारी हो या छोटे कर्मचारी, कानून सब फॉलो करते हैं, तुम्हें भी करना ही पड़ेगा, ठीक है? और हम नहीं बनाते इस कानून को, कानून तो कंपनी का है। इस बात की शिकायत जाके कंपनी से करो, हमसे क्यों कह रहे हो? के फॉलो करता है, हैं? हमें बतावा, पूरे कंपनिया में के फॉलो करता है? जो सी ग्रेड वाले हैं, डी ग्रेड वाले हैं, उनको छोड़कर कौन फॉलो कर रहा है? और अगर यही बात कहे कि हमें शिकायत करनी पड़ेगी कंपनी में, हमें कंपनी के कानून के लिए जाके कंपनी से कहना पड़ेगा, तो हम पहले कंपनी के कानून के बारे में थोड़ी कहेंगे, हम सीनियर एम्प्लॉई के बारे में जाके कहेंगे। आए, ये हमारी चुगली करने कह रहा है। क्या कहोगे जाकर, बताओ, क्या कहोगे? यह कहबे कि 11 बजे आवत जात है, 4 बजे निकल जात जात है। आज के काम बिहान, बिहान के परौं करत है, और जवन काम ज्यादा जब होइ जात है तो ओका अपने छोटे कर्मचारिन से जबरदस्ती करवावत है। यह सब कहबे, और का कहबे? हैं? ये तो बखिया उधेड़ने वाला लग रहा है। भाई, मैं तुमको 2-4 दिन की छुट्टी दे सकता हूँ, 10-20 दिन की छुट्टी नहीं दे सकता हूँ। हमका 15 दिन के छुट्टी चाही साहेब, और हम 15 दिन के छुट्टी पर जाब, और ना ओहमा हम आपन पैसा कटब बर्दाश्त करब, और ना एब्सेंट लागे के चाही हमार। अगर 15 दिन की छुट्टी नहीं मिली तो? तो आप भली भांत यह बात से परिचित हाँ कि अबहीं तो सिर्फ चिल्लात ही, ओकरे बाद का होए, ओका आप पहिले सोचे रहें। तो जाओ, छुट्टी के लिए अप्लाई कर दो, अप्रूव होनी होगी हो जाएगी, नहीं होनी होगी नहीं होगी, यहाँ चिल्लाओ मत। अप्रूवो करे वाला तो आप हैं गुड़ के बाप कोल्हू, यही लिए आपसे बताएन, नहीं सीधे सीधे अप्लाई न करित। अच्छा ठीक है, जाओ, बात का बतंगड़ मत बनाओ, जाओ चले जाना। देखत हा भैया लोग, मतलब कि हमरे सबके कौनो जिंदगी नाय होत है, हमरे सबके कौनो दुखे दरिद्र नाय है। हैं, तीसों दिन काम करा, टाइम पर आए करा, ये सब तनी ऊंचे पद पर आहा तो ये सब ओके फायदा उठावत हैं। ये सब हमार सबके तनिको दुख नाय समझते हैं। 10 दिन के छुट्टी मांगा तो कहिए पैसा कटे, पैसा दुनिया भर के उ लाए के इनका दिया। हमार बात सही है ना? अगर सही होए तो कमेंट जरूर करत जइहें।